बोली, काहे रोवत बाटे? तोकर बप्पा कुछ कहिन है तोका का? बोली, अब्बा तुम्हें दहिजरू पूत चढ़े एड़ा मारब वही लागे बस सोझाई जाबो। काहे मरबू ई? हाँ, हम कौनो गलती करे का, हम चढ़े एड़ा मरबू तू? अच्छा हमार बच्चा, गलती नाई करे हो, लेकिन काहे तू रोवत रहो, बताओ हमें, काहे रोवत हो तू? फुलगेना जौन बाटे, मनियवा पितुआ संगरी, उनके संगरी खेते, उनके धान बैठावत ही, उनके बगली बगली रही के। आही रे मोरी मैया, भवानी परे जाए, आग लागे, धुआं फूटे। इनके उहे रोज के खिस्सा। फुलगेनवा मनियवा पितुआ संगरी धान बैठावत ही, गन्ना छिलत बाय, आ ओकरे बाद में घास काटे जात बा, रोज कई है खिस्सा इनके। अरे तू मरी जावो, मरी। अरे यार झिनकू क अम्मा, वका ना बोलो, वका ना बोलो, प्रेमिका के दुख काव हुअत है, अब काव बताई तुहसे ऊ। हाँ, ई बात तो सही बोले, तुहसे बेहतर किए जानी, सही बात बोले तू, अब सही बात बोले है तू। अब यार कलुआ लड़िका हुआ, अब कहूँ दिल लगाए बाय। अच्छा ई बताओ, नैहर में तू रहे होबू, तुहूँ तो कहूँ दिल लगाए होबू, बताओ हमें, लगाए रहो कि नाहीं लगाए रहो? तोहरे के नाइन हम नाई रहन, जाने हो कि पूरे गांव में छु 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 तोहरे नाइन पूरा घूमत रहन हम, तोहरे नाइन हम नाई रहन, जाने हो? मतलब तोहरे गांव के लड़िके तोहरे पीछे कब्बो नाई परिन? नहीं। तौने तू अपने आप के बहुत सुन्नर मानत हो। तू केथू में नाई हो, केथू में नाई हो। जब तोहे तोहरे नैहरे में नाई केहू पूछिस, तो हमार किस्मत फूटा रहा, जौन हमरे ऊपर लाग सब मढ़ दिहिस तुहे। अरे तू बड़ा सूर्यमन नाई रहे हो, तोहरे माथे लाग मढ़ दिहिन, तू हम लाग खेवत बाटे हो। हे, हे, तोहरे लोग आपन झगड़ा करे आ रहे हो कि हमार दुख दर्द समझे आ रहे हो? ई बताओ पहिले। चुप रहो सारे, नहीं के तुअर दुख दर्द समझे में हमार दर्द बढ़ जाई, त चुप्पे रहो अबहीं। तोहार दर्द नाई बढ़ी? तोहार दर्द बढ़ी, जब दूसरे के मेहरारू के लइके दर्द तू घूमबो, तो तोहार दर्द नाई बढ़ी? यह साइत और तोहरे दर्द होई, केकरे खेत में धान नाई बैठा है, केकरे में खाद नाई पड़ा है, केकर लेवा नाई भय बा, केहू पैसा बैंक से निकलवावे लइके जाबो। जब कुल जिम्मेदारियां तू ही लिहे हो, तो तोहार दर्द नाई बढ़ी? अरे यार, तू बात समझतिउ नाई। जैसे पिछले बार हम प्रधानी लड़ा रहन, भले हार गए रहन, तो अब सबके देखे के परी ना कि ये काव करत बा, कि ये नाई काव, कि एकर कम बा, कि एकर बेसी है, कि एकरे खेत में खाद नाई पड़ा है, कि एकर पैसा नाई निकरा बा, कि एकर धान नाई बैठा बा। उ कुल परेशानी हमें देखे के परी ना। भले हम हार गए रहन, ओसे काव होत है, लेकिन प्रधान तो दूसरका हुअबे करी, देखे ही परी हमें। अब बताओ, अगले साल फिर खड़ा हुअबे, जब हम केहू कामे नाई आई, तो वोटवा हमें सब कैसे दियई? यही के नाते पब्लिक में जाए के परत है, टोला मोहल्ला देखे के परत है, कुल काम सुने के परत है, समझियो? और सबसे ज्यादा वोट भौजाई लोग के होत है, जानियो? भौजाई लोग के पकड़ो तो कुल वोट मिल जात है, समझियो बात के कि नाई? तोहरे कहाँ समझ में आई, गोबर गणेश हयू तू। का कहो तू, कुछ वोट से हार गए रहो? ई कहो कि कुछ वोट पाए रहो तू। हाँ, तो पहली पहली बार ऐसे होत है ना, दुई चार 10 दाईं जब लड़ब, हारब, जीतब, हारब, जीतब, तब ऐसे हमरो अनुभव होइ जाई। आय, तू 10 चुनाव लड़बो, 10 चुनाव लड़त लड़त, तो एक चुनाव लड़ के तो 5 साल ही आवत है। अब 5 साल के बाद जब तू 10 चुनाव लड़बो, तो 50 साल तोहार ऐसे ही बीत जाई। 50 साल जब तू हारबो, तो चुनौवा तू कब जीतबो? यही सब बैठ के यहीं और पंचायत करत बाटे। हमार दुख दर्द ना इनके लोग के समझ में आवत बा, इनके लोग आपन दुख दर्द लेके बैठ के पंचायत करे निकरा है। बहुत सही कहियो भौजी, बहुत सही कहियो। ये खाली एकरे खातिर चुनाव लड़त है ना कि घर के काम न करे के पड़े, बस। और दूसरी बात ई है कि भौजाई लोग से इनके मेल मिलाप होवा करे, जानियो। इही पूरे गौवा में इनके संघरिया संघरिया हम भौजी घूमत रहन, और जतनी भौजाई लोग ही, जतनी भौजाई हई, सब कहैं, यह बतिया कहैं, "सुखे भैया, तू लड़ा होतेउ तो वोटवा कुल तुही के दई देइत, लेकिन बनवारी भैया का कौनो भरोसा नाई है, कौनो भरोसा नाई है, कब ये पलट जाए और कब काव कई दिए, यही के नाते इन्हें वोटवा नाई दीत। तू लड़तेउ तो तुहें पक्का वोटवा दे के जिताई देइत।" यही के नाते सारा प्रधान अकेले प्रचार करे जात हैं, केहू सारे के भरोसा नाई रहि गा है। घूमिहैं तोहरे साथे, बनइहैं आपन जुगाड़। अगले दाईं प्रधानी वह लड़िहैं, होइ जाइबो तू बेकार। ऐसे भय कहू जगही, जे साथे साथे लेके घूमत रहिन, ते होइगे प्रधान, और जे घुमावत रहा, ते होइगे बेकार। अब बनवारी भैया देखो, तोहरे साथे तो जाब नाई, जानेउ, काहे से कि दिन भर तू खाली दौरावत हो और खियौतियो पियौतियो कुछ हइये नाई। तोहरे जेबी में तो चार आना रहत नाई है, उहे है कि जेकरे घरे पहुँचो ते चाय पानी पियाई दीस तो पियाई दीस, नाई तो कुछ नाई। नाई तो पियावे वाले देखत हो, नाई जनते हो। अरे बंटी बबली आवत है, ठर्रा पियावत है, ठर्रा। का रे सारे, जब हमहू ठर्रा पियावत हो तो हमहू नाई बांट दिए होइत, लियो भैया पैसा लियो, ठर्रा पियो, हमहू लियो दियो वोट, हमहू नाई जीत गए होइत। लेकिन अब ठीक बा, हिम्मत थोड़ो ना हारब। अरे बाप रे बाप, घरे मुसरी गिरे डेहरी में तो मर जाई भूखन। और बहरे ये ठर्रा बांटत हैं, बड़ा ठर्रा बांटे वाला बाटे ये। अरे हमरो सुन लियो, क्यों हमरो सुन लियो। अरे सारे तोरे ही सुने में तो कुल बवाल होई गए। झूठे हम चला आए तुअर सुने। अरे ई कलुआ काव कहत है बनवारी भइया? अरे सरऊ पेहटा भर के बाटे, अउ अब्बे से ई कुल काम सीखत बाटे। इनके फुलगेनवा जौन ही, केहू के संगरी धान बैठावत ही, केहू के संगरी घास काटे जाती बा, केहू के संगरी बजारे जाती बा, केहू के संगरी गन्ना छिलत बा, उहे परेशान है ये। अउ घरे बैठ के इन्हें रोवे कहि दियो, और कोनो काम नाई है। बप्पा देख लियो, हमरे जले पे तू नमक ना छिड़काओ, जान लियो, नाई कहूँ हम जो छिड़क दियब ना, तो जरि के भस्मे होई जाबो। का रे कलुआ, का? बताओ, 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 बताओ इनके जौन बात हुए तौन बताओ। नाई रे कलुआ, तो केहू बात ना सुन, ते उठ के जा, भाग यहाँ से, जा भाग। ते सारे बेगरिये करबे, जा। कम से कम बिया उआ उखारी तो पकड़ीबे तो, जा। झूठे देबे तो कम से कम भूजा चबैना पाए तो जाबे दिना भर। तोका तसल्लियो रही कि देखत है। नहीं, नहीं, तू घुमाओ ना कलुआ के, जाने कि नहीं? बताओ कलुआ, कौन बात है, बताओ। कल्लू भइया 20 रुपया धरे रहे थैलिया में, सोचेन कि चली चाय पानी पी आवा जाए, मना कहे तो तुहूँ चलो साथे। अब बड़की अम्मा जाई, पहिले चाय समोसा खाए आई, तब आई, तब बात बताई। अच्छा, तो ससुर नहीं के चलाओ, तुहे कटहर हम खवाई थई। हे, हे, याद आ, याद आ, कटहरे के लेढ़ा बिकात बा ना, ले आओ सब्जी बनावे कत्ती। थोरे चौरे क आटा धरे बाटी, सोचे रहन चौरे क पूड़ी बनाई, और ओकरे बाद में उहे कटहरे क सब्जी बनाई। लिहे आए, भुलायो ना। जाओ भौजी, कटहर खरीदे कौन जरूरत है? तिवारी बाबा के बगियवा में लदा लद फरा बाय। रात हुअबे करी, अब्बे देखो धावा बोल दिया जात है। नहीं, नहीं भइया, रहे दियो, बरसात के सीजन बाय और कीड़ा मकोड़ा के दिन बाय और ओकरे बाद में अनअनात के अन्हेरिया रात बाय, रहे दियो, तूरे उरे ना जाओ, नहीं चार बात के सुनाई तो अच्छा नहीं लागी। पेड़ पौधा पर राती चढ़े लायक नहीं बा, जानत हो, कहूँ फिसल के हाथ गोड़ टूट जाई तो केथू नहीं हो जाई, जाने हो। अब दुई तीन मनई बनावे के बाद चला जइहैं, खरीद लइहैं। अब यहाँ जब चार जनी बहिन बिटिया अइहैं पंचमी अंचमी रे, तब जायो तूरी लायो, पाको तूर लायो, कच्चो तूर लायो। आई भौजी, कहचो तो जाए तिवराइन में से तूर लाई, काहे से कि तिवराइन बहुत गरियावत ही, कटहरिया कत्ती बहुत गरियावत ही। कहती तो जाए चार ठो तूर के लइके आई। अरे सुखे काका, हमहू चलबे यार, यह तो हम सोची थे कि कौनो कांड ओंड हुए तो हमरो जीव लागे, नाई कांड होत है तो हमरो कौनो जीव नाई लागत है। सही कहे रे कलुआ, चल त वही पेड़वा चढ़ जाए, तूर तूर गिराए, हमहू सुखे रहबे, निचवा बीन लिया जाई। अच्छा, हम यतना बौरहा बाटी नहीं, तोहरे लोग बड़ा होशियार बाटे, हम डारी चढ़ा रही और केहू आवे, बस तोहरे लोग निकरे, नीचे से निकर के भाग लियो। हम यतना बौरहा नाई है जतना हम तोहरे लोग सोचत हौ। और ऊपर से जे आवे ते मारा पीटा हम जाई। जा सारे कलुआ, तोका केउ पकड़ पाई? हाँ, अनिहरवा में सारे कहाँ रहते, तोका लाने नाई हुअत है। ने अनिहरे में तो दिखाई परबे, तोका के पकड़ पाई रे? देखो बप्पा, भी है तोहार आदत नाई नीक लागला, हमेशा जब देखो तब करियवा, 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 करियवा। हमार तू नाव करियवा निकाल दिहे बाट्यो। अरे भइया, ये है ना, उज्जर यस बरा जात है। बरा ना जाते तो काहे हलंग हलंग कूदते? बरा ना होता तो वैसा ही केहू के लेके सोनहा जइहैं, केहू बजारे जइहैं, केहू के नरखरिया जइहैं, यही लेके उड़ा रहता है। बात चाहे जवन होई, घुमाए फिराए तू हमरे ही पाई जाबू। वही जगह ही तू चली अइबू, और ना तुहे कुछ सूझी ना समझी, जहाँ चली रहबू वही जगह ही तू आई जाबू। अच्छा चलो, जौन तुमसे कही जात बा ओका नाई करबो, बिना मतलब के काम करबो। कहो बप्पा, तू तो जात रहे समोसा वमोसा खाए, तोहरे लोग तो पूरा बतकहिए में टइमिया बिताई देबो। हम सोवत रहन, उठ के बैठन कि चली हमहू कुछ खाए पी I. Kullu भइया, रामो राम बताई, जो मुसरी गिरी जेबे में ना तो मर जाई, का बताई तुमसे, 1 रुपया नाई बा थैली में। और दुकानी तो जाब नाई, काहे से कि ओका टहराइत बाटी 2 महीना से कि अबकी महीना में दई दिया, अबकी महीना में दई दिया भाई। और हमें लागत है उ दिया ही नाई, और मांग ली अंते से ऊपर से पैसा उ। जा बप्पा, चौराहवा खाली एक्के दुकान बा। रिंकू के यहाँ है, नाई तो कृष्णा स्वीट्स हाउस के यहाँ है, नाई अंजनी वाले के यहाँ है, चाहे जहाँ मना कही जहाँ चलाए तू आपन। और उधार हुए के बाद में खाए, ओकरे बाद यहाँ धान गेहूं तैयारे होई, तो आपन आपन जुगाड़ लगावा जाई। करे कलुआ, तै इहे कुल इन्हें सिखावत है, हाँ? जब ये कुल काम करा करे तो आज के हमें बतावा कर, जाने? ये कुल गलत गलत काम सिखावत है इन्हें तै। नाई जानी भौजी, बतिया ई है ना कि ये चौराहवा पे कुल दुकानी पे 2-2 महीना, 1-1 महीना कुल पुरियाई चुका बाटे, जाने हो, सब पैसा मांगत बाय। अच्छा, तबे तो हम सोची कि ये चौराहा छोड़ के ये काहे नए नगर जात बाटे आजकल। वहाँ जात हैं ये चाय पकौड़ी चापे। हाँ भौजी, दुकानी थोड़ी ना कमी बाय। और जब तहसीलियो कोरिया भर जाई, तब ये पकड़ लीहैं नरखोरिया सोनहा, दुकानी कमी थोड़ी न बाय। और नाई तो भाई पूरा क्षेत्रवा तो बकिए है। ऐसन है ना सुखवा, तो चुपाई मारे रहा कर, समझे? जितना हम खाए हई, ओकर आधा तो तहूँ तो खाए बाटे सारे, अकेले तो हम खाए नाई है। देखो बनवारी भइया, तू खवाए के कोनो एहसान नाई करे बाटे, जानियो? तोहरे संगरिया जब दिनों रात चलित बाटी, लम्बा लम्बा फेंकत हो ना, तोका हम सहेजित बाटी, जानियो कि नाई? कोनो एहसान नाई करे हो मखियाई के तू। जाओ सुखे काका, तुहूँ बिचौं कान का टपकी जात बाटे, जौन बीत गए तौन बीत गए, ओका कुल छोड़ो। आज के बताओ, आज के कहाँ खाए पिए जुगाड़ लागी? अब आज के काओ, आज के देखत हो गउवाँ में कथा उथा हुअत रहा, चलो वहीं खावा जाए और काओ। 15 मनई का आइस नाई आए बा, एक्के मनई का आइस आए बा, जाने कि नाई? एक मनई चाहे जे चला जाए खाए आयो। हाँ तो ठीक बा, एक मनई का आए बा तो एक्के मनई जाए खाए, एक मनई जाए खाए के चला आई तो दूसर मनई जाए खाए का आई। हमें कोनो जरूरी है का 15 जने, 15 मनई इकट्ठे जाए खाए का आवे? एक एक कई के जाए खाए के आई हैं। बहुत सही बप्पा, बहुत सही। जुगाड़ तू लगाए लिहो, आज तक तो तू जुगाड़वे लगाए हो और कोनो काम तो करबे नाई करो। ई बात ठीक तो नाई है, लेकिन अब जात बाट्यो तो जाओ खाए आओ सब जने। लेकिन झिनकू बप्पा देख लिहो, रायता वायता बना होई, खीर उर बना होई तो हमहू का तनी लिहे आयो। आय, बड़की अम्मा, अब सबके ऐसिया होई गए, सबके न्योतवा होई गए। अब यह हुए ना, खाए के नाव पे ना, अब का कही। भग दहिजरा पूत नहीं के, जब जाते हैं तो हमहू कति ले हैं का एक जन कति बनाइए खाए का। तो भैया औरंगजेब खान जी ने कमेंट किया है, ललका जिज्जी आपका गाना सुपरहिट है। औरंगजेब खान, जंगल हिसार, जिला संत कबीर नगर से। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। और लिखते हैं, नाइस वीडियो बनवारी जी, सुखे जी, कल्लू जी, आपका वीडियो बहुत ही अच्छा लगता है। जंगल हिसार, जिला संत कबीर नगर से। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। अजलान अशफाक भाई मवई गोंडा से लिखते हैं, बहुत बढ़िया वीडियो है, लेकिन एक बाढ़ पे वीडियो बनाओ। Love you RK Touch Cartoon Family। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। वरदा खान जी ने कमेंट किया है, बेंगलोर से लिखती हैं, मोटका जिज्जी बहुत अच्छा वीडियो और आपका खेत बहुत खूबसूरत लग रहा है जिसमें आप लोग बैठाती हैं। गाना बहुत अच्छा है, आप सब लोग बहुत अच्छे लगते हैं। वेरी गुड वीडियो मोटका जिज्जी। वरदा खान फ्रॉम बेंगलोर से। बहुत बहुत धन्यवाद बहन जी आपको कमेंट करने के लिए। राकेश कुमार डीजे भैया ने कमेंट किया है, लिखते हैं जलालपुर अम्बेडकर नगर से, लिखते हैं, कल्लू जी आपने हमारा फरमाइश अभी तक पूरा नहीं किया है। बनवारी जी, सुखे जी, वेरी नाइस वीडियो। राकेश डीजे, जलालपुर अम्बेडकर नगर। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए। दयाराम जी ने कमेंट किया है, लिखते हैं, वेरी नाइस वीडियो। बहुत बहुत धन्यवाद भैया आपको कमेंट करने के लिए।